हमरी अम्मा रे, गोड़वा तो जैसे टूट जाए, इतना दर्द हुवत बाटे। आहाहाहा। सासू अम्मा, अरे माई हो। अरे का बा सासू अम्मा, काहे इतना कहरत हयो? गोड़ के दर्द से कहरत है। हाँ, बहुत गोड़ पिरात बा हमार। अरे तो सासू अम्मा, बतावे चाही ना कि गोड़ पिरात है। अब हम तेल लगाए के गरमाए के सार दीत है, आराम मिल जाई। ए सासू अम्मा, खाना बनावे के लेट हुवत बाटे, चल के कोठरिया खोल के राशन पानी दे दे, बनाई दिए चाउर दाल नून तेल। ई दुनिया भुखाई गयो, हाँ? उसिन के रख दियो, खाई लियो, ओकरे बाद में जब खाए टाइम हुए, बैठे मनई, तो कहीं तो खाना खत्म होई गए। फिर यह हुए कि बदिया में बुढ़िया चाउर दलिया कम दिए रही नाप का। अरे सासू अम्मा, जनबे करत हू केतना गर्मी हुवत बाटे, सौकेरे जोरे में बनाई लेब तो ठीक ठाक रही। और लड़के हिन दुई एक ठू चींपा करे लिन तो नाई नीक लागत है। अब इन कुल खेलत वेलत हिन तो हमरे लोग सोचेन बनाई लेई। खाए के का, जेकरे जब भूख लागी तो पेटवे भर खाई, पेटवे के ऊपर थोड़ी ना खाई कि खाए के खनवा खत्म कई दी। तोहरे हलवाई लोग के बिटिया, तोहरे लोग से केउ जीत ना पाई। जा हट के अपन अपन काम करो, अबहिन हम कहूँ ना उठब उठब, हमार गोड़ पिरात बाटे। ए सासू अम्मा, तहार तर तबियत हमेशा खराब रहत है, अब उमर समय तहार होई गए, तब मलकाना छोड़ दियो। अब ई मलकाना ना दे दो बड़की जिज्जी संभारे, तुसे ना संभरी जाई। हाँ। का कहू, का कहू, लोले लाल का बिटिया, का कहू, मलकाना तोहरे लोग का दे दिए? अरे सासू अम्मा, तहार उमर समय होई गए बाटे, तो बैठ के खाओ पियो और आराम से रहो। मलकाना हमें दे दो, हम संभारी। अबहिन नहीं संभारब तब कब संभारब? आज नहीं बिहान तो हमें ही तो संभारे का है। अच्छा मटकाऊ, देवरान जेठान मिलके एकरे मतलब गुट बनाए का आए हो हमसे मलकाना मांगे, हैं? अरे हमरे जियत ना, हमरे जियत तोहरे दोनों जनी मलकाना ना चला पैबू, ना पैबू। दोनों जन के तिजोरी के चाबी पकड़ाई दिए, मलकिन पुरखिन बनाई दी, जानो हमार पैसा कौड़ी धन दौलत जायदाद कुल नैहरे में तोहरे दोनों जनी अपने अपने ट्रांसफर करो, हैं? ई नाते आए बाटू मलकाना मांगे। अरे सासू अम्मा, ई का कहत बाटू? मने हमन के ऊपर तुहे विश्वास नाई बाटे का? नहीं, नाई बाटे। एक पैसा का भरोसा और विश्वास नाई बाटे। तुमने ना अपन नैहरे वाली करबो, नैहरे। आज तक 2 रुपया के चीज पैबू, तो आए के यहाँ पे 4 रुपया बतैबू, तो यहाँ के सर सामान और पैसा कौड़ी नाई भेज सकती हूँ। जरूर भेजबू अपन नैहर बढ़ावे के लिए। लेकिन हाँ, ई जौन सपना देखत बाटू ना मलकाना चलावे के, हैं, तिजोरी के चाबी पकड़े के, उ सपना ना पूरा होई। अगर हम ना मलकाना चला पाए, तो हम अपने बिटिया के बोलाई, बिटिया हमार मलकाना चलाई, लेकिन तोहरे लोग के हम मलकाना ना देबै। वाह रे सासू अम्मा वाह, मने दू दू ठू तोहरे बेटवा पतुआ हैं, आ तू अपन बेटवा पतुआ छोड़ी के बिटिया ससुरारी में से बोलाई के मलकिन पुरखिन बनैबू। हाँ तो काहे नहीं बना सकतन? हमार उ खून हुआ, शादी ब्याह कइके दूसरा घरे पठाई दिहन, तो का हमार ओकर कोनो हक नहीं बाटे? हमार बिटिया आई बिटिया, जा तोहरे लोग अपन काम करो। हाँ, खाना बनाई है, ई दुनिया में तिजोरी चाबी पकड़ाई दी, मलकाना बनाई दे। हमार जेकर मन करी तेका हम बनाईब। हाँ, नहीं तो हम अपने बनी रहब, लेकिन तोहरे लोग का ना बनाईब। हट के चली जाओ दोनों जनी हमरे नजरिया के सामनवा से, हट के चली जाओ। बड़की जीजी हाउ, चलो, चलो अपन अपन काम करा जाए। ई बुढ़िया टुढ़िया ना जौन एकर मन करी तौने करी। अरे हमरा सब सोचन कि चलो बीमार धीमार रहत ही हमेशा, अब हमरे ही सब मलकाना चलाई अपन बैठ के करे खाए खाली, लेकिन नहीं, हमन के ऊपर भरोसा नहीं बाटे, बिटिया के बोलाई हैं। चला हा दखिनहा, जब मन तौन करे बूढ़ा, अपने लोग से का करे के बाटे, जब विश्वासे नाई बा तो बाते खत्म। हलवाई लोग के बिटिया भतार काटौ लोग, आही मलकाना मांगे, तिजोरी चाबी दे दिए, जानो नैहरे कुल ट्रांसफर कर दिए हमार जेवर जात और पैसा कौड़ी, हमरे मर्दे के कमाई, हमरे बेटवन के कमाई, आधा कुल नैहरे चला जाए। ई गलती हम ना करबै, हमरे बिटिया के ऊपर हमें पूरा भरोसा बाटे, लेकिन ई पतोहन के ऊपर बिल्कुल नहीं भरोसा है। एक काम करी थे, फोन कइके अपने बिटिया के बोलाई थे, और मलकाना वही खाते में पकड़ाई दी थे, हमार बिटिया आई के मलकाना हमरे घर के चलावे। हाँ, फोन लगाई थे। हाँ, मोबाइलिया नहीं बाटे हमरे लगा, चली देखी कहाँ बाटे, लगाई फोन, बोलाई बिटिया के अपने। 2 घंटा बीता जात बाटे, बिटिया फोन किए रही कि घर से निकल गए, का करे लाग ना अबहिन तक पहुँचिस, सवारी वारी नहीं मिला का? अम्मा, हम आई गए ने अम्मा। अरे हमार बिटिया आई गए, तोहरे ही राह जोहत रहन। आओ, आओ बिटिया, आओ बैठा। अरे अम्मा, देखे में तो तोर नाई लागत बा तबियत तबियत खराब बाटे, तब काहे इतना अर्जेंट में हमें बोलाई लिए अम्मा? और उहो बोरिया बिस्तर के साथ में कहूँ दो चार का जोड़ी कपड़ा लेके आयु, का बात है? हाँ सासू अम्मा, इतना अर्जेंट में बोलाई लिहू कि हमें मलकिन खाए नाई दिही, हमरे आगे थरिया परसल हम खाए के नाई पायन है। अरे दमाद बाबू, हम बनवाई दी था खाना वाना, खाओ आराम से। आ बिटिया, आओ, आओ खटिया बैठाओ। ए मलकिन, ई जौन बैगवा हमरे मुड़वा पे लादे है, एका उतार सकी था? का अम्मा, कैसन हमें भतार दिए है हियर के, जैसे इनके मुड़वा चपड़ गंजू बाटे, हैं, एकदम टकला, वैसे इनका दिमागो एकदम टकला चपड़ गंजू है, तनिको भर दिमाग नाई बाटे। अरे बिटिया, ऐसा नाई बोले का चाही। हाँ, दामाद बाबू होशियार तो है हैं। अब तुसे पूछत हैं, तहार वाली करत हैं, ना करत, तब बेचारू चार बात सुनाई। दामाद कैसे ना बोला, तहार आदमी हुआ है। धने पावत बाटे पहुँच गए हा तो देखावत बाटे। बैठ गए मलकिन, बड़ा आराम मिला। देखो चपड़गंजू के, इनका दिमाग देख लियो, हम खटिया बैठी है और ये नीचे बैठत बाटी, बेइज्जती कितना हमार करावत है। ला मलकिन, गोड़वा लाओ दबाई दी, थक गए, बुलाओ। अरे टकलहू, ई का करत बाट्यो? हैं? ई का करत है? घरा बनाई लिहे बाट्यो? आवे लो कहूँ से जा लो तो हमार गोड़ हाथ दबावे लो। तो इहू जरूरी बाटे ससुररिया में करे के? माई का सोचत होई? अब भौजाई हमार देखिए तो का सोचिए? उठ के खटिया बैठा, उठाओ, गोड़ वोड़ नहीं दबावे के बाटे। या दादा, या दादा, हमार दंदा हमरे बिटिया कितना माना महात है। उठो, उठो जल्दी से, भौजी अब हमार दोनों आई जइहैं। ले मलकिन आई गन, बैठी गन खटिया पे। अम्मा, हे अम्मा, अब ते बताओ जल्दी से, इतना अर्जेंट में हमें काहे बुलाए है? फोन में तो कुछ बताए नहीं, का बात है बोल? अरे बिटिया, अब हम का बताई तुहैं, फोन में नाई बतावे लायक रहा, ई नाते नाई बताएन है। उ का है ना कि तूनो पतोहिए हमार ना अपने मन के मनुआ हुअन जात बाटी। उन्ने चाहत हई कि घर के मलकाना मिल जाए हमें मलकाना, और उन्हन के हम मलकाना देवे नाई चाहित है बिटिया। अरे तो सासू अम्मा, ये आपका घर के मसला हुए, ओमा हमार मलकिन का करिहैं, का करे बोलाई लियो है? अरे दामाद बाबू, हमार बिटिया हुए, काहे नहीं हमार कुछ कह सकत ही? हम अपने पतोहन के ऊपर भरोसा नहीं, हम अपने बिटिया के ऊपर भरोसा करीत है, ई नाते बोलाए है। हाँ, अपने पतोहन के मलकाना नहीं देवे, लेकिन अपने बिटिया के हम देवे। ई नाते बोलाए, हमार बिटिया हमरे लगे रही, जौलिक हम जियब जागब, और हमरे घर के मलकिन पुरखिन नहीं रही है और मलकाना चलइहैं। अरे मोरे मैया रे, अम्मा का कहत बा, हमरे तो विश्वास नहीं होत है। अम्मा कहत बाटी हम ई घर के मलकाना चलाई। अगर ई घर के मलकाना हम चलावे लागे ना अपने हिसाब से, तो सबके पीछे छोड़ देबै। हाँ, जितना माई हमरे ऊपर भरोसा कई के बोलाए हैं ना, कुल उल्टा कई देब, उल्टा। हमारी टकलहवा चपड़गंजुआ तो कमाई कमाई के हमें कबो महारानी बनेबे नहीं करी, अपने माई को जैसे हम महारानी बन जाबे। हाँ, सारा जेवर पात, पैसा कौड़ी कुल धीरे धीरे अपने ससुरारी भेज देब, ओकरे बाद महारानी बन के अपने ससुरे में रहबे। इही नाते दमाद बाबू हम बोलाए है अपने बिटिया के, हमार बिटिया यहीं रही, अब हम जौलिक जियब जागब और मलकाना चलाई हमरे घर के। अरे सासू अम्मा, अब तहार बिटिया ससुरौतिन होई गा हई। हाँ, तो यहाँ तहार बिटिया मलकाना चलइहैं, तो हमार घर दुआर हमरे माई दादा के, हमें लड़के बच्चा के किए देखी ताकी? अरे टकलहू, तू अपने माई दादा लड़के बच्चन के काहे ना टेंशन लियत हो? हाँ, तहार माई और तहार दादा अबहिन बहुत पोड़ हईन, अपनो आपका संभाल सकत हिन, अपने लोग के लड़के बच्चन के भी संभाल सकत हिन। तो हम यहीं रहबे, हम जौन अम्मा कहत ही ना, उ करबे। हाँ, हम मलकिन बनब और मलकाना चलाइब। अरे मलकिन, ई का कहत बाटिउ? देखो ये मनी कहिए, काव कहिए, लागत बा ससुरिया वाले नाई राख पाइन, ई नाते नैहरो माई बैठी बा। सबे थोड़ी न जानी कि तू मलकाना चलाओ नाते तहार माई बा कहीं। हे टकलहू, चुप्पे रहो, टांग ना अड़ाओ, जानो कि नहीं? अरे कुछ सोच समझ के हम बोलत है, तो शांति बनाए रहो, अब तुहें हम समझाई देब एकांत में, चुप रहो। के काव बोली, के काव बोली, ई कुल ना सोचो। जौन हम बोलत ही, ओतने करो। अपने मन के करबो, तब ये खात हुई टकला धई दे। अब निकल आई टुंडा। अच्छा, ठीक बा मलकिन, ठीक बा, तू जैसे कहबू वैसे होई। अम्मा, ते बहुत अच्छा फैसला लिए है कि मलकिन हमें बनावत है। अपने पतोहियन के बनौते ना, तो सही में एकदम मिटाए देती, मिटाए। भैया कमाई, बापे कमाई, जितना कुल बनाए हैं, करत हैं ना, कुल मिटाए देती। ई दोनों भौजाई इतनी खर्चवार हैं। कुल धीरे धीरे ना सरकाई देती वही नैहरे। अब पता लागत कि अपने लोग भिखमंगा होई गए ना, उनका नैहरे राजा होई गए। उही नाते तो बिटिया, उही नाते तो तुहें बोलाएन है। उन्हन के ऊपर हमें एक पैसा के भरोसा नाई बाटे। जौन कहत हूँ ना कि धीरे धीरे सरकाई दी अपने नैहरे, तो कोनो विश्वासो नाई बा उन्हन के, सरकाई सकत ही। इही नाते तो बोलवाएन है तुहें, हमारी बिटिया, तू हमरे घर के मलकिन पुरखिन बना और मलकाना चलाओ, हमें तोरे ऊपर पूरा भरोसा है। अरे अम्मा, ते अब एक पैसा के टेंशन ना ले, हम आई गए। अब देख कितने अच्छे से हम मलकाना चलाइत है। हाँ, केहू के फुजूल के एक पैसा खर्चा हम ना करे देबै, खूब अच्छे से हैंडल करब हम सबके। बस बिटिया बस, तुमसे इहे हम चाहित है, इहे उम्मीद बाटे। हाँ, अब हमार कुल टेंशन दूर होई गए, अब हम सुकून के नींद सूतब, अब तू आपन मलकाना संभारो। हम का करी मलकिन? तब हम घरे जाई? हम तोहरे बिना कैसे रहा मलकिन? कहूँ जाए के जरूरत नहीं बाटे, तुहू के हमरे ही लगे रहे का है, मने हम अकेले मलकाना चलाई लेब, तुहू हमहू मिलके चलावा जाई। हाँ दमाद बाबू, बिटिया हमारे यहाँ रही तो तुहू का करबो, तुहू यहीं रहो, हमरे बिटिया के साथे हमरे घर के मलकाना चलाओ। ठीक है बाटे, जैसन हमरे मेहरारू के इच्छा। दूसरे दिन। का होत बाटे हो भौजी लोग? अरे नंदरानी, आटा खतम होई गया रहा तो ये गोहूँ साफ करी थे। हम कहन बीन फटक के दई दी, चक्किया पीस उठे। अच्छा, तो ई कितना गोहूँ फटकत बीनत है उ? 25 किलो बाटे नंदरानी। 25 किलो गोहूँ पिसैबू तो कितना दिन चली? 15 दिन नंदरानी, 15 दिन चली। का? का कहत बाटियो? 25 किलो गेहूं के आटा तू 15 दिन में खतम कई देबो? खर्चा बाटे ना, खवाई बा ना, अब हम निकाल लिया बाई। हाँ, तब अम्मा हमें बोलाई के मलकिन बनाइस है, मलकाना दिहिस है। अब तोह लोग के पल पल के एक एक चीज के हिसाब लियब। अरे बहिनी, ई का बोलत बाटिउ? मने 25 किलो गेहूं, इतना परिवार बाटे, दोनों टाइम रोटी बनत है, चार चार रोटी, पाँच पाँच रोटी सब खात है, किसान मनई है, तो कहाँ ज्यादा बाटे? सबके छोड़ो, तोहरे ही दोनों जनी के खाली हम देखी था, आधा धुन खात हिउ। हमार भैया दुई रोटी दोनों खाती हिन, अम्मा एक रोटी खाती, तोहरे ही दोनों जनी खात हिउ पाँच पाँच छह छह रोटी। हाँ, तो तनी कम खाओ, इतना खवाई करबू ना, तो घरा फिर से तुराई के बनावे के पड़ी, मोटाई के हथिया होई जाबू सब जनी। इतना गोहूं नाई पिसाई, एम्हा मिसी खाली 10 किलो पिसाई और 10 किलो आटा ना 15 से 20 दिन चलावे का है। हाँ, ओकरे पहिले तोहे लोग आटा खतम कइ दियो, तो तोहे लोग का हम खतम कइ दियब। अरे नंदरानी, ऐसे कैसे 10 किलो आटा 15 से 20 दिन चलाई जाई? ई नाई हो सकत है। काहे नाई हो सकत है हो छोटकी भौजी? हैं? तनी कम खाई दू रोटी, चापे जाती, चापे जाती दिना भर में तीन दाई, एक दाई खाओ, तीन दाई खाए के नाई मिली दोनों जन के, समझ लियो। काम का ना काज का, दुश्मन अनाज के हउ, खाली खाए जानत हउ, खाए। कहाँ गए हो चपड़गंजुआ? हाँ मालकिन, का भय, हमें बोलायु है? हाँ, बोलायन है। बड़की भौजी हमार गेहूं फटकत बीनत ही, गेहूं पूरा ना देवे दिहो, 10 किलो अपने हाथ से नाप के दिहो, एक दाना फादिल ना दिहो, बताए दीथे 10 किलो में से। ठीक है मलकिन। आ तू हा भौजी, जब देखी था तब थरिया लइके बैठी रहत हू खाए का। बहिनी, अबहिन कहिए कुल काम खतम कइके खाना खाए बैठी है। हे ला यहाँ जा थरिया, बस करो, अब ज्यादा ना खाओ, ज्यादा खाबू ना तो मोटाई जाबू। हे लाओ। अरे नंदरानी, बहुत जोर से भूख लाग है, अबहिन एको कवर खाए नाई है। हे नंदरानी, दियो ना खाना खाई लेई। पानी पी लो ना, हवा पी लो, सोई जाओ, पेट भर जाई, खाना खाए के जरूरत नाई बाटे। ए बड़की भौजी, बोरिया नपना लेके आओ, 10 किलो गेहूं नाप के दिए। ये दादा, ये दादा, ई नंदिया नंदोइया तो एकदम से हराम कई दिए हिन जीना। ई बुढ़िया टुढ़िया तो और कचुआए बाटी, अपना तो कचुआउते रही, अपने बिटिया दामाद के बोलाए दिए ई हमन के भूजा खाए खातिर। चलो भैया, चलो डीजलवा ले आई, पनिया चलवावे के बाटे ना खीरवा के खेतवा में। हाँ भैया, सुखान जात बाटे, चलो ले आवा जाए, पानी नहीं चलवाई देवा जाए। ए सार महाराज लोग, कहाँ चले आओ? अरे जीजा, जाइत हमरे सब चौराहवा पे तेल आना है। यही चार परक जाए के बा तो स्कूटी लेके जात बाटे पेट्रोल फूके। स्कूटी बंद करो, चाबी यहाँ दियो, जाओ दोनों भाई पैदल जाओ, तेल मसाला जौन भी लाओ भाई, पैदल जाओ, चल के लेके आओ। अरे जीजा, ये का कहत बाटे? चौराहा यहीं बाटे का, हमरे सब पैदल जाई? स्कूटी हमार हुए, कमाई के तेल हमरे भरत है, चलावत है, तो तू क्या होते रोके छेके वाला? जीजा हो, जीजा खान रहो। हम किया होई? अरे मालिक होई, मालिक ही घर का है, मलकाना चलाई थे, जब जैसन कही वैसे कराओ। ही में भैया बहुत मूड खराब होत बाटे का जान लिहो। ई जीजा ना होत ना, तो ही मार के इनका टकला हम फोड़ दिए होतन। नहीं, ई गुस्सा जीजवा के ऊपर चढ़त बा, उतने गुस्सा महतारी के ऊपर चढ़त बाटे। दू दू ठू उनके बेटवा पतुआ, अपन बेटवा पतुआ छोड़ के अपने बिटिया दामाद के मलकाना बना ही देखो। इतना जीना हराम कर दिए भाई जीजवा की का बताई। हगा मोता बपार भय बाटे, कहाँ जाते हो, कहाँ जाते हो, कह के टोके रहत है। ये कहत बाटे भैया, हमरो एकदम से दिमाग खराब होत बाटे माई के ऊपर। चल तनी माई से बतुआवा जातो, हमरे मरवर आई के रहन जोन जीजा और दीदी के मलकाना बनाए हैं। हाँ भैया चलो। स्कूटी के चाबी यहाँ लाओ, तब जहाँ मन तहाँ जाओ, यहाँ लाओ। हिम बाटे जीजा, ये लइका चाटो स्कूटी और चाबी। अब जाई तो हम खेपहरी को टट्टी कराई, स्कूटी लइका। हाँ, ससुरारी तो हमार मजे ही मजे बाटे। हाँ, एकदम से मलकाना चलावत है, सबके ऊपर हुकुम जनावत है, मजा आई गई। करे हे महे, मने तोर बेटवा पतोहिया मरवर आई गई, जौन ते अपन बिटिया दामाद बोलाई के मलकिन पुरखिन बनाए है, मलकाना चलवावत है। दिक्कत का बाटे तोहरे लोग के तब? हम अपने बिटिया दामाद के मलकाना दे दिए है तो। दिक्कत पूछत बाटियो, हमन का हगना मुतना कुल अपार कइ दिहे हैं जीजा। कहूँ जाओ पीछे से टोका करी है, "कहाँ जात हो, कहाँ जात हो?" हो देखो आज ही गाड़ी छोड़ लिहिन, कहती चाबी हल लाओ, जहाँ जाए के बा तहाँ पैदल जाओ। अब बताओ, जाए के बाटे हमरे सबके रोडे पे तेल लाने, पानी चलवाओ बाटे खेते में, पैदल जाए अब रोडे तक हमरे सब तेल आने। ए भैया, तो का गलत बोल दीन है? हैं, सही तो बोलिन है। मने चौराहे पे जाए के बा तो पैदले चला जाओ, जरूरी बा तेल फूके का, पैसा फूके का है? बताओ अम्मा, तू दामाद सही तो करिन है, इनके लोग से चाबी ले लीन, परक परक पे इनके लोग गाड़ी उठाए उठाए फुर्र फुर्र चला जाथिन, तेल नहीं लागत है, ऐसे गड़िया चलाता है। मने मलकाना दिए हूँ तो हमरे सब मलकाना चलाई थे, जौने हिसाब से चलाई थे, वही हिसाब से चला इनका सब है। का दिक्कत बाटे इनका सबका है? ए बिटिया, तो लोग जौन करत हो सही करत हो, दुई पैसा बचावत तो हयो। इनके लोग खाली घर फूकन हुआ फूकन। अरे जेका ज्यादा दिक्कत हुआ तो बाटे, ते अपन देख ताक लिया कौनी वार। अरे अम्मा, हमन के ऊपर भरोसा नाई बाटे का, जौन ते अपन बिटिया दामाद के मलकाना दिए है, हैं? मने इतना पैसा बचाई जाई, गाड़ी घोड़ा छोड़ लिया हाथ से, खरीदे का करे है हमरे सब है? जरूरतमंद पे कामे आई तबे तो पैदल जाई अब हमरे सब रोडे तक। बेटवा हो, तोहरे लोग के ऊपर भरोसा ना बा, ना तोहरे लोग के मेहरिन के ऊपर बाटे। अगर तोहरे लोग के हम मलकाना दे दियब ना, तो ससुरारी में आधा धन जाई कमाई कमाई के। ठीक है, ज्यादा होशियारी ना लगाओ। हमरे बेटवा और पतोहे पे नाई विश्वास बा, हमरे बिटिया दामाद पे पूरा भरोसा है और पूरा विश्वास है। ठीक है माई, जब नाई विश्वास बाटे तो ना करो भाई, अब कौन बतिये खतम बाटे, बनाए रहो अपने बिटिया दामाद का, मलकाना दिए रहो। जा, जाओ अपन अपन सबे काम करो, और जैसे हमारी बिटिया दामाद कहिए वैसे रहे के बा, और नाई रहे के बा तो जाओ अपन अपन देख लियो। मलकाना तो हमारी बिटिया दामाद चलइहैं, जा। एक हफ्ता बाद। ए सुनत हयो, जब मलकाना हमरे सबके नैहरे में हमें मिली गए बाटे, तो काहे ना ओकर फायदा उठावा जाए। तोहरे कमाई में तो आटी नहीं कि हमार शौक पूरा कइ लियो, तो काहे ना ओकर फायदा उठाई और अपन शौक पूरा करी। अरे मलकिन, नेक काम में देरी कैसन? जौन भी करे के बाटे फटाफट कराओ। सुनो, तीन चार डेहरी गजा गज गोहूं से भरा बाटे, हाँ? रातों रात ना एका हटाई दियो, हटाए, बेच दियो, पैसा बनाई लो, पैसा चल के अपने खाता में कुल ना जमा कइ लिया जा, जमा। अरे हमारी जीजी, जौन हम सुनत है उहे तुहू सुनत बाटियो। ई दूनो परानी त गुट बनावत बाटिन, गोहूं वोहूं बेच के पैसा बनावे का। हाँ हो छोटका, हमहू उहे सुनत हई। बाप रे दादा, बूढ़ा तना विश्वास करत बाटिन इनके लोग के ऊपर, और इनके सब जनी विश्वासघात करत हई। ए टकलू, इही लागे जाओ, एक जन का हम जानित है, वो गोहूं वोहूं खरीदत हिन, हम पता बताए दीत है, पूछत पूछत चला जाओ और जनाए आओ, और फोन नंबर ले लिहो उनका, जनाए आओ कि जब हम रात बिरात फोन करब तो चला आयो और अपन उठा ले जाओ और पैसा दे के जाओ, ठीक है? ठीक है मलकिन। हाँ, जब सब सोई जाई तब अपन काम बजाई लेवा जाई, गोहूं बेच के पैसा ऐंठ लेवा जाई और बड़े सुबेरे जाई के बैंक के खाते में हमरे लगाई दिहो, ठीक है? ठीक है, ठीक है मलकिन, हमें तो बिना कुछ करे पैसा कमाए के मिलत बाटे, बैंक बैलेंस कुल अपने लोग के गजागज भरा रही। अरे टकलू, बस देखा करो हम केतना सबके चूना लगाइत है, जेतना ये माई हमरे ऊपर विश्वास करत ही, मलकाना हमें दिए ही ना, ओकर तो हम फायदा उठाई के ही रहब। बड़की जीजी, चलो, चलो सासू अम्मा के लगे ना, और उनके बिटिया का सारा हकीकत बतावा जाए, नहीं तो ना ई रात रात गोहूं बेच डरिहैं और कंगाल बनाए दिहैं अपने लोग का। चलो, इतना पैसा कौड़ी लगा के, इतना मेहनत मजूरी कई के तो अपने लोग गोहूं उजगावा गए बाटे, आ इनके लोग मजा लिए। हाँ, देखी ना, गोहूं बिकाए, ओसे पहिले चलो बूढ़ा का जनाई देवा जाए। चलो। अरे सासू अम्मा, हमन के बाती का विश्वास कराओ, हमरे सभे अपने आँखी और काने सुन के ताक के आवत हई। नंदरानी नंदुआ ऐसे ऐसे बोलत रही कि सब सोई जाई त आज पूरा डेहरी का गोहूं बेच देवा जाई रातों रात। हाँ सासू अम्मा, हमरे सब झूठ नाई बोली थे, हमरे सब अपने काने सुन के और अपने आँखी देख के आवत है। ऐसे सब जनी प्लान बनाए ही रातों रात गेहूं बेचे के। अरे दोनों भौजी अम्मा सभे साथ में का होत बाटे यहाँ पे? बिटिया हो, इहे दोनों जनी आही कान भरे हमें, आही हमें ना तोहरे खिलाफ भड़कावे, कहत बाटी कि अपने काने सुन के अपने आँखी देख के आवत है, नंदरानी आज गेहूं बेचे के प्लान बनाए हैं। हाँ, घर के डेहरी के डेहरी जौन दो तीन ठो डेहरी बाटे, 2-3 कुंटल गेहूं बेचे वाली हैं। अरे हमारी अम्मा, ई दोनों भौजइये कहाँ रही सुन लिही दादा, ई अम्मा विश्वास तो नहीं कैली। अरे अम्मा, ई भौजइये जौन कही तो विश्वास मान लिहू, मने हम गोहूं बेचब, हैं? तू विश्वास बाटे? अरे बिटिया, इन्हने भरी गंगा में खड़ी होई का बोले ना, तब्बो ना हमरे विश्वास होई। इन्हन के ऊपर हमें एक पैसा के नहीं भरोसा बाटे। हमें तोहरे ऊपर भरोसा है, तब तो मालकिन बनाए ही मलकाना दिए है तू, हैं? वैसे कही नहीं सकती बिटिया, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा है। इन्हने हलुएन के बिटिया ना झूठ बोलत बाटी, झूठ, झगड़ा लड़ावत बाटी हमरे महतारी बिटिया में। अरे नाई सासू अम्मा, कोनो झगड़ा नाई लड़ाई थे, आ झूठ नाई बोली थे, सही बोली थे, एकदम सही। जतना सही बोलत बाटिउ ना, कुल समझी थे तोहार। अम्मा रे, इन्हन के ना हजम नाई होत बाटे, हमें मलकाना बनाए है। सोचत ही ना कि का वैसे इल्जाम लगाई दी और बूढ़ा भगाई दिए, और तू भगाई दो, हम चली जाए, फिर इनके लोग का मलकाना मिल जाए। इहे कुल मकसद लगाए ही इनने। लगाए रहे, लगाए रहे, सपना देखे, इनके लोग का सपना हम पूरा थोड़ी ना हुआ देबे। मने इनके सब भड़कइया हम भड़क जाबे अपने बिटिया के खिलाफ हुआ। ना मानो सासू अम्मा, एक न एक दिन तोहरे बिटिया के सच्चाई तोहरे सामने आई ना, तब समझ में आई कि हमार पतोहिए झूठ बोलत रही कि सही। चलो हमारे जीजी, अबहिन बिटिया के मोह माया का ना पट्टी बन्हा बाटे बूढ़ा के आँखी पे, उन्हें ना भरोसा होई ना विश्वास होई। चलो। हाँ रे दखिनैया, सही कहत बाटे। चल। 15 दिन बाद। सासू अम्मा हो, घर के काम बूत, खाना पानी कुल कई लिए ही हमरे दोनों जनी। जाई था दवाई आने, छोटकी के तबीयत खराब, बुखार भौजइये। ए बिटिया, तोहरे भौजी का ना हैजवा माई पकड़े बाटे, यहाँ रोहर से दवाई नाई खइहैं, जात ही चेकअप करावइ। ए अम्मा, एक काम कर, जात ही त जाए दे, नाई त कुछ होए हवाई जाई ना, त ये होई कि घरा वाले दवाई दर्पण नाई कराइन। जा दे, दवाई दर्पण करावे जात ही ना, जाओ, जल्दी जाओ, लेकिन लौट के सौकेरे आयु, ई नाई कि घूमे टहरे लागी वहीं गोलगप्पा पानी पूरी खाई। अब महारानी लोग, बिटिया हमार आदेश दे दी, जाओ, जाओ दवाई अपन ले लियो और सीधे घर पे आयु, घुमंडा ना मारे लागी वहीं दोनों जनी। नाई सासू अम्मा, घुमंडा मारे कहाँ टाइम बाटे, जाइत है और पट्ट से आई। चलो छोटका। बिटिया हो, हमहू जाइत है अब, अमवा क पेड़वा तनी रखाई, मार लड़के कुल झोर झार लेके चला जात बाटिन। ठीक है अम्मा, जा। अब महतारी जाओ, हम तो इहे चाहते रहन सब जनी डुअल जाओ। अब भौजइयन कैसे नाई हम भेजे हई, अपने मकसद से उन्हन के भेज दिहेन, हाँ बोल दिहेन जाए के लिए। जाइत महतारी के कपाट खोले, बक्सा काव धरे उठाए हई, कुल चलित अब समेटाए। आ दोनों भौजाई गई ही बाहरे, हाँ, कुल समेट लेबे। और अब चोरी के इल्जाम लगाई देब दोनों भौजाइन के कि बाहरे गई ही, कुल बेच बाच के आई गई। हाँ, नहीं तो कौनो ना कौनो दिमाग लगाए के हमें दोनों भौजाइन के भेजे ही के रहा, उन्हने खुदे चली गई। कि हमार टकलहवा चपड़ गंजुआ दुल्हावा कहाँ बाटे, ओका बोलाई और मिलके सोना चांदी हार गहना गुरिया कुल सेकी। अरे मलकिन, तहार महतारी एतना कुल जर जेवर रखे ही, हमके तो मालूमे नाहीं रहा, एतना माला माल हमार बुढ़िया बाटी। अरे तुहें नाहीं मालूम रहा चपड़ गंजो, लेकिन हमें तो मालूम रहा। अब एक काम करब, भौजइये आवे, ओसे पहिले झटपट में एका झोरा में भरब और लइ जा बेच के पूरा बैंक बैलेंस कइ दिया जा। मलकिन, एक ठो बैग में कुल पैक कइ दिया और लइ जाई सोनारे के यहाँ बेच के, और तोहरे नाम के जौन खाता बाटे, वहाँ कुल लइ जाके जमा कइ दी, जमा। मजा आई गए, अब हमहू लखपति होइ जाबे, खूब बढ़िया घर दुआर बनवाई, गाड़ी घोड़ा लेबे, मस्त महारानी बन के अपने ससुरारी में रहबे। बस कुछ दिन और यहाँ पे है। हाँ, जब पूरा एकदम से खाली कइ देब, कंगाल बनाई देब नैहरे वालन के, बस लात मार के चली जाब। मलकिन, तोहार ई सपना बहुत जल्दी पूरा होए वाला है, लेकिन ओसे पहले हमें झोरवा दिया और एका कुल भरी भरी और लइ जाई हम सोनरवा के यहाँ बेची, नहीं तोहार भौजइये आई जइहैं। हाँ टकलू, वहर तू जाओ निकलो, आ यहर हम अम्मा के जाई आग लगाई, बोल दी कि दोनों भौजाई सोना चांदी तहार कुल चोराई के सोनारे के यहाँ लागत है बेच बाच दी, ई नाते गई है दबाई बहाना। हाँ मलकिन, तुहें जौन करे के बा कराओ, आ हमें जौन करे के बा हम करी, लेकिन झटपट कराओ। हाँ हाँ ठीक है, हाथ चलाओ जल्दी जल्दी तू। आम रखावत रखावत झपकी आवत बाटे हमरे, नींद आवत है नींद। जब त सोई जाब ना त गौवा जवरो कुल लवंडे आई के अमवा हमार झोर लइ जइहैं। एक तो नीचे नीचे फरा बाटे, हाथ लपर लपर कुल कइ के तू लइ जालिन। ई नाते हमें रखावे के पड़त है आए आए के घर दुआर छोड़ के। अरे या अम्मा, अरे ई कैसन बिटियावा हमार चिल्लात बाटी, कैसन दौरी फानी आवत बाटी, का बात होइगा दादा? अरे अम्मा, गजब होई गए, गजब होई गए रे अम्मा। गजब होई गए? का होई गए बिटिया, का होई गए बोल? अरे अम्मा, दोनों भौजइये चूना लगाई गई, लगाई गई चूना हमन काए। चूना कहाँ पाई गई, कहाँ लगाई दी चूना उन्ने? अरे अम्मा, तोरे तिजोरिया का चूना लगाई दी, जतना पुश्तैनी जेवर पात कुल धरे रहिउ ना, कुल नौ दो ग्यारह कई दी। हमरे लागत है कि उन्ने दवाई के बहाना सोनारे दुकानी पे ना कुल जेवर पात लइके गई, बेच बेच के बैंक बैलेंस कइ ली या फिर अपने नैहरे भेज दी कुल पैसा। का कहत बाटू बिटिया? हमार कुल पुश्तैनी सामान कुल चोरी होई गए। ओ तो कैसे मालूम पड़ा कि उन्होंने लेके गई हैं? अरे अम्मा, कैसन बात करत बाटे, हैं? मने उन्ने नहीं ले गई हैं तो का हम ले लिया बा का? दिन दहाड़े चोरी होई जाई, उन्होंने ही लेके गई हैं। काहे कि उन्ने दवाई का बहाना कइ के गई हैं सोनारे के यहाँ, बेच वेच के अपने नैहरे लागत है ट्रांसफर कइ दी पैसा। अरे हमारी मैया, अरे हमार मैया रे मैया, जौने चीजिया डरात रहन उहे होई गए दादा। अरे इन्हने हलवइयन के बिटिया में भतार काटिन, कुछ नाई कर पाई तो हमार जेवरवे चोराई लिही कुल्हीन। अरे दादा रे दादा, सालों साल जोगए रहन, कुल चोराई लिही। हाँ अम्मा, उन्हने जलन बस चोराई है, मलकिन और मलकाना तो पाई नाई उन्ने बने के, इही नाते जेवर पात कुल चोराई लिही है। सोचत होइहैं कि चोराई ली थे और नाम लगाई देम नंदिया का, जानो नंदिया भगाई जाए। उन्हें तो शुरुए से हमें देख के जरत बाटी कि बूढ़ा कैसे नंदिया के मलकाना बनाए दी हमन का छोड़ के। ई नाते हमनहिन का नाम ली है अम्मा, तू विश्वास ना लीहू किहू। अरे नाई बिटिया, कभो ना उन्हन के ऊपर हम विश्वास करबे। विश्वास नाई रहा तबे तो उन्हन का मलकाना नाई बनाएन है, भल किहे रहन मलकाना नाई बनाए रहन, नहीं तो कब का लुटाई देती। आज तो चोरी कइ ली है रे बाप रे बाप। आवे दियो, आवे दियो उनका सबके, आज इनका सबके हम रहे ना देब घर में, आज तो उनका सबके हम दुरियाई देबे। जा वहीं आपन रहे और करे खाए, हमरे घरे और हमरे घर में ठिकाना ना लागी उनके दोनों जन के चौकट्टी नहीं औकाए। आज इनके दोनों जन के ना हम घर से निकाल दी था हमेशा हमेशा के लिए। घर से नहीं अम्मा, धन दौलत जायदाद से कुल से, कुल से उनका सबका वंचित कइ दे, भगाइ दे। अपने घर ही में चोरी करत बाटी तो कैसे चली? घर में केउ चोरी करत है अपने? इन्हें दोनों भौजइये ना दलिद्दर घर के आए हैं तो का जाने कुछ। देख के ना हमका अँखिया दीदवा फूटत है, फूटत है। ई ना तो चोराई लिहीं है कुल। यही कहत बाटे बिटिया, इन्हन दलिद्दरे घर के आए, आए के हमरे घरे राज करत ही, और नाई देख समझानी तो कुल चोराई चोराई अपने नैहरे भेज दिही हैं। आज इनके दोनों जन के हम रहे ना दियब घर में। हाँ, बेटवा के साथे खदेरी थे, जाए वहीं आपन अलगे बिलगे रहें, और कमाए और खाए और रहें। चली थे, चली थे भतार काटो लोग के, हलवाई लोग के बिटिया के बताई थे। चला, अब चोरी के इल्जाम भी दोनों भौजाइन के ऊपर लग गए, घर से निकल जइहैं, ओकरे बाद रास्ता एकदम क्लियर। एक आखिरी काम और रह जाई, जितना घर दुआर और खेत बारी प्रॉपर्टी कुल बाटे ना हमरे अम्मा के नावे, अब उ कुल अपने नावे करावे के बाटे बस। ओकरे बाद में चली जाबे हम पे सबके मुँह पे करिखा पोति के। नैहर के मलकाना चलाओ चलाओ ससुरारी के हम रानी बन जाब, रानी। अरे बिटिया, का करे लागे? अउते नाई? हाँ, हाँ, अम्मा, आई गएन। निकल जा हमरे घर से आपन, आपन मेहरी लइके दोनों जने। निकल जा, नाई जरूरत बाटे हमें तोहरे सबका। अरे अम्मा, तोका इतना भी विश्वास नाई बाटे? ते कैसे विश्वास कइलिए, कैसे भरोसा इतना कइलिए कि हमन का मलकिनिया तोहर पुश्तैनी जेवर पात चोराहिन? तोका तनको भर हमन के ऊपर भरोसा नाई है का? आई है भरोसा, आखिर तुन्हन के मेहरियन के अलावा और के घर में बाटे? हैं? के बाटे, के चोराई लियाई? हमार बिटिया चोराई ली, हमार दमदा चोराई लियाई, उन्हन के सबे कबो ना छुई है। हमें उनके लोग के ऊपर पूरा भरोसा बाटे, लेकिन तुन्हन के मेहरियन के ऊपर भरोसा नाई है। हाँ, इन्हने आज गई है दवाई के बहाना, हमार कुल सामान चोराई के ले जाए सोनारे के यहाँ बेच के अपने नैहरे कुल पैसा ट्रांसफर कर दी। भैया हो, विश्वास करो चाहे ना करो, तोहरे लोग के मेहरिये ना एक नंबर के चोरकट्टिन हैं, कट्टिन। जे अपने घर में चोरावत लुकवावत है, तेकरे घर में ना लक्ष्मी जी वास नाई करती। हाँ, इतनी हथलुप्पी हैं इनका सब जनी कि इतना हिम्मत इनका सबका होई गए कि घर में चोरी डकैती कई के सारा जेवर पात सास के ले जाए के बेच के अपने नैहरे ट्रांसफर पैसा कई दी। इतना इनका सबका हिम्मत। अरे बिटिया, कुल दलिद्दरे घर के हुए ना, दलिद्दरे घर के हुए, कबो तो आँखी देखे ना रही, यही नाते कुल चोरवाई हैं। हे सासू अम्मा, हमरे सबे भले गरीबे घर के बिटिया होई, लेकिन कब्बो भी हमार दादा माई कुल शिक्षा नाई दीने चोरी चमारी करे के लिए। थोड़े खाए में थोड़े रहे में सिखाए हैं, वैसे रहत भी है। चोरी कबो न किए है और न करबे सासू अम्मा। विश्वास नाई बा तुहे तो ना करो, लेकिन भगवान जानत ही के चोराए बा के नाई। हाँ सासू अम्मा, हमरे सब नाई चोराए ही तो नाई चोराए ही, मानो या ना मानो, तू तो भरोसा करबू नाई। कहे कहुआ कोनो फायदा नाई बा। इहे चाहत हूँ ना कि हमरे सबे निकल जाए ई घर से, तो निकल जाई थे, रहो अपन बिटिया दामाद लइके। हाँ माँ, ते जहाँ खुश रहो, हमरहू सब खुश रहा वही में। जाई था हमरे सब आपन आपन मेहरारू लइके। चलो मलकिन, चलो। हाँ, जाओ, जाओ। नाई हमें तोर सबके जरूरत बाटे। जी लेबे हम तोर लोग के बिना। वाह रे माई वाह। एक दाई हम बोलन, आ तुरंते विश्वास कैलिस कि यही पतोहिए कुल चोराए हैं। बस ऐसे विश्वास कुछ दिन और करो अम्मा। बस घर दुआर जितना प्रॉपर्टी बा, उहो कुल अपने नावे कराई ली, तब तुहे हम बताई थे, अपन असली चेहरा दिखाई थे। चली फोन करी अपने टकलहाऊ दुल्हाऊ लगे, देखी बेचिन वचिन कि नाई, जमा मा किहिन कि नाई अबहिन। एक हफ्ता के दिन वराई के बेटवा पतोहे के घर छोड़ के जाए के, उनका सबके का लागत है कि हम भूखे मर जाबे, खाए के नाई पाइब? अरे हमार बिटिया दामाद हईन, हमार बिटिया दामाद जौन कई दी है ना, वो हमार बेटवा पतोह नाई करी है। उन्हन के तो का बताई अब हम, ऐसे बेटवा पतोह ना रहे तो वही अच्छा बा। अम्मा, हे अम्मा, कुछ और लाई? एक आध पूड़ी और ले ले अम्मा। नाई, नाई बिटिया, कुछ नाई लेब अब, बस होई गया हमार। तू खाई लिया। अब्बा हम ओनहु खाई लेब अम्मा, कहूँ गए हैं नुए। आई जाए एक बार उनके कमवा होई जाए, तब खाई लेब, गए हैं कुछ काम से। अच्छा, अच्छा बिटिया, दामाद बाबू मोबाइल कहत रही लेवे का, त लिहिन कि नाई? उहे, उहे, उही काम में गए हैं अम्मा, अब्बा उते होइहैं। उते होइहैं नाई, आई गएन। अरे जी, तोहरे राह देखत रहे ना, आई गए हो? हाँ, आई गएन, आई गएन। अब दामाद बाबू, मोबाइल आने गए रहो, तो ई मोबाइल छोड़ के ई कैसन कागज पत्र हाथ में लिए है? मोबाइलिया कहाँ बाय? ये सासू अम्मा, वो का है ना कि थोड़ा महंगा मोबाइल लीत है, तो जब महंगा मोबाइल लिया ना, तो तू फॉर्म रहाला, ओका भरे के पड़त है, और घर में जे गार्जियन रहत है, ओकर साइन लागत है, चाहे अंगूठा लागत है। तू पढ़ी लिखी ना है, तो तोरे अंगूठा लागी, तो यह अंगूठा लगाई दे तू। अब तोहरे किहाँ है, तो तू ही तो हमार गार्जियन हो। ठठ दामाद होई के केतना इज्जत हमें दियत हईन, केतना हमें मानत हईन। बताओ, हमें कहथिन तू ही हमार गार्जियन हो। ए अम्मा, लगाई दे, अंगूठा लगाई दे। बहुत शौकियात हईन तनी नीक मोबाइल एप्पल एप्पल चलावे के, तो लगाई दे, जाए के ले लिए। हाँ, हाँ, बिटिया, काहे नहीं लगाई देब? लाओ दामाद बाबू, लाओ, लाओ, लगाई दी अंगूठा, जाई ले लियो। लियो सासू अम्मा, लियो, यही नीचे में ऐसे अंगूठा अपन लगाई दे, लियो। ई भैया, यही लगाई दी, बस यही ना? हाँ, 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 सासू अम्मा, लगाई दो। हाँ, लगाई दिहन। बस सासू अम्मा, बस, अब हमें मोबाइल मिल जाई महंगा वाला। मलकिन हो, काम होई गए, अब थोड़ा बहुत जौन काम बाटे, उहो पटाए के आवत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, जाओ। जा बिटिया, जा, तब देखो दामाद बाबू आई गइन, ना हुआ खाई लो खनवा, तबे जाए मोबाइल फिर ले आवे। हाँ अम्मा, ठीक है, ते खा, हम जाइत है, देखी थे, खाए तो खवाई ली, हमहू खाई ली। ठीक है, जाओ। एक हफ्ता बाद। पियास लाग बाटे बिटियावा, पनिया धरिस नाई हमरे मुड़वड़िया। जाई अब पानी ले आई, पी ले आई, तब सूती। मलकिन हो, जैसे जैसे अपने लोग सोचा गए रहा, कुल वैसे वैसे भय। हैं? अपने लोग गोहूँ बेचा गए, तो दोनों भौजाई आई बोलत रहिन सासू अम्मा, लेकिन सासू अम्मा विश्वास नाई किही, है कि नाई? हैं? ई का कहत बाटिन दामाद बाबू? ये तो पतोहियन के ऊपर विश्वास नाई रहा, तबे तो नाई विश्वास किही। ई नाई जानत रही कि पतोहिए सही बोलत ही। गोहूँ हमरे ही सब कुल बेच के बैंक बैलेंस कई लिया आ गए। ओकरे बाद में इतना भरोसा करत रही जौन माई, वही का फिर से फायदा उठावा गए। जेवर पात कुल अपने लोगन के चोरावा गए और नाम आए भौजाई लोग के। बहुत फायदा उठायु अपने माई के, लेकिन तू मलकिन बहुत फायदा उठायु। जतने वो विश्वास करत रही, वतने तू विश्वासघात कियु। अरे हमारे भगवान, एकरे मतलब हमार पतोहिए नाई चोराए रही जेवर पतिया। ई दोनों हमार बिटिया और दामाद मिलकर गेम खेलिन हमरे साथे। हमार पतोहिए बोलते रह गई कि हम नाई चोराएन, हम नाई चोराएन, लेकिन हमरे अखिया पट्टी बन्हा रहा। इतना जौन इन्हन के ऊपर हम विश्वास करत रहन, हमरे विश्वास के फल ई मिला है। हाँ, इतना विश्वासघाती किहिन हमरे साथे, इतना भरोसा करत रहन, भरोसा करे के नतीजा हमें दिहिन ने। हमरे बेटा पतोह के अछत हम इन्हन के अपन मलकाना बनायन, भरोसे पे तो भरोसा हमार तोड़ दिहिन ने। बस मलकिन, अब कुल फाइनल होइगा बाटे। बूढ़ा का अंगूठो मिल गया है, जतना घर दुआर और खेत बारी प्रॉपर्टी कुल बाटे अपने नावे होइगा है। अब यह बताओ कि बूढ़ा के कब घर से निकाला जाए और ये घर के अपने लोग राजा रानी बन के रहा जाए। ज्यादा दिन नाई चपड़गंजू, बस सुबियर होवे दियो, ओकरे बाद धक्का मार के भी अम्मा के निकाला जाई घर से। हाँ, फिर अपन लड़के बच्चन इहीं बुलाई लेवा जाई, इहीं रहा जाई महारानी महाराजा बन के। अरे हमरी, अरे हमरी मैया रे, अरे हमरे दादा हो, अरे दादा हो, हमरे दादाजी सब बाटा का जाई, ई कुल का सुनत हई ददाई? हमार पूरा घर द्वार प्रॉपर्टी कुल हड़प लीन ने, हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात कीन है, हमरे ही पतरी में खाइन, हमरे पतरी में छेद कीन हमार बिटिया दामाद, हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात। अरे माई हो, अरे दादा हो। बहुत माई विश्वास करत रही हमरे ऊपर, हमार बिटियावा, हमार बिटियावा मलकाना बनाए रही ना हमें, तो मलकाना का हम फायदा उठाइब नहीं। बस चपड़गंजू सुबियर होवे दियो, तब असली रूप हम देखाइत अपने माई के। हाँ, अब बहुत रात होइगा बाटे, चला सोई जावा जाए। जाना सुबेरे जल्दी उठ के नौटंकी देखावा जा अपने माई के हम। हाँ, हाँ, मलकिन, चला, आज का तो चैन के नींद आई, चला, सूता जाए। अरे हमारा मोरे दादा, इतना बड़ा हमसे गलती होई गए। हम अपने बेटवा पतोह के ऊपर विश्वास नाई किहन, भरोसा नाई किहन, अपने बिटिया दामाद के आगे, अपने बेटवा पतोह के ऊपर भरोसा नाई किहन दादाई। दू दू ठो बेटवा पतोह घर में आछत हम अपने ससुरैती बिटिया के मलकिन बनाई दिहन। अरे दादा हो। दूसरे दिन। का बिटिया, इतना हमरे साथे विश्वासघात करबू, हमरे भरोसा के तू इतना फायदा उठाइबू, हम नाई जानत रहन कि तू हमरे बिटिया होई के हमरे साथे इतना बड़ा घात करबू। अब तो जान गए ना कि हम कितना बड़ा घात किए हैं। तब यहाँ से अपन बोरिया बिस्तर बान्हा और जहाँ मन तहाँ जाओ। अब ई तहार घर दुआर, खेत बारी, प्रॉपर्टी जितना बाटे ना, कुछ भी नाई है। अब ई कुल हमार हुए, हमार। चलो भागो यहाँ से। अरे, अरे, सासू अम्मा संभारो। सासू अम्मा, सासू अम्मा ठीक हो ना? बैठो, बैठो सासू अम्मा, एक काम करो, बैठ जाओ, आराम करो, बैठो। ये हमार बड़की पतोहिया, बहुत बड़ा गलती होई गया हमसे, बहुत बड़ा भूल होई गए, जौन हम तनन का समझ ना पायन, जेका समझे के रहा तेका समझ ना पायन, आ जेका नाई समझे के रहा वका कि हम उनके भरोसा कियन ददई। सासू अम्मा टेंशन ना लियो, सबके साथ होत है। तुहू अपने बिटिया के ऊपर भरोसा ही करत रहू ना, तू थोड़ी ना जानत रही कि तहार बिटिया इतनी बड़ी गद्दारन निकल जइहैं, अपने महतारी के साथे गेम खेलिहैं। महतारी अपने बच्चन पे भरोसा रखत ही, तो तुहू उहे करत रहू, तू थोड़ी ना जानत रही थी तोरे सीनवा पे चाकू घोप दिहैं। ए भौजी, लेक्चर मत दियो, ठीक है? निकलो यहाँ से सब है, निकलो। बड़की आए बाटू लेक्चर देवे वाली, बड़ी महगर बनी हू ना, तो लिया के लेके जाओ अपने संगरी, अपने माई के। अरे तू ना जब मरबू ना तो तोहरे किया पड़ी किया, बिटिया के नाम पे ना तू कलंक ही कलंक। जे अपने महतारी के ना भय, ते दूसरे का होई, हैं? एतना तुहें धन दौलत और पैसा कौड़ी के मोह आई गए, हैं, कि महतारी बाप से बढ़ के तोहार धन दौलत और पैसा कौड़ी होई गए। महतारी तोहरे ऊपर भरोसा कई के आँख मून के मलकाना दिहिन चलावे के, तू फायदा उठायु है, हैं? घर दुआर, प्रॉपर्टी, सोना चांदी कुल अपने नावे कई लियु है, हैं? चोरी किहू अपना और लगाई दिहू हमन के ऊपर। अब किहन तो का कई लेबू, का कई लेबू? अब कुछ भी हमरे सबके नाहीं बिगाड़ सकती हो। ई घर दुआर प्रॉपर्टी कुल हमार हुए, यहाँ से निकल जाओ सब है, नहीं तो डंडा मार मार के खदियरब। ए बहिनिया, कैसन घर द्वार प्रॉपर्टी तुअर, हाँ? कैसन घर द्वार प्रॉपर्टी? जौन तू सपना देखत बाटी ना कि तहार घर द्वार प्रॉपर्टी हुए, ई कुल ना हुए तहार, ठीक है? ऐसे कैसे नाई हुए हो सारवान? अरे तोहरे माई के ना अंगूठा लिए, अंगूठा, कुल हमन का नावे होई गया बाटाए। ए जीजा, तू हमन का जीजा हो ना, तो हमनहू तहार साला होई साला। तू अपने माई के दूध पिए हो, तो हमरहू सब अपने माई के दूध पिए है, ठीक है? भौजी और हमार मलकिन जेवर पात घर के नाई चोराए रही, हमरे सबके पूरा मालूम रहा कि तोहरे ही सबके हाथ बाटे। यही नाते ना वही दिन से हमरे सब पल पल के नजर रखे रहे, तोहरे सब का करत हो, कहाँ जात हो, सब कुछ के हमरे सब पता लगावत रहन। जौने वकीली से मिल के ई कांड करत रहो ना, वो वकील हमन के साथे रहा, हमन के। हाँ, जितना कागज पत्र कुल बना है ना, वो कुल फर्जी है, फर्जी। वो कुल असली नाई बाटे। जौन गच्च भय बाटे ना कि घर दुआर प्रॉपर्टी कुल हमन के नाव होई गा बाटे, ऐसन कुछ नाई भय बाटे। वो कुल डुप्लीकेट पेपर हो, डुप्लीकेट। अब बहुत मलकाना चलाई लिहू नैहरे में, अब निकलो, निकलो, नहीं तो उठाए लेब डंडा ना, मारे लागब तो फिर भागे रह न पैबू। अरे मलकिन, ऐसे काहे भगावत बाटू? जतना जेवर पात और गोहूँ सोहूँ कुल बेचे ही ना, अपन बैंक बैलेंस कुल भरे हैं, ओका कुल दई के जइहें तबे जाए दियब। नहीं तो भले बहिन बहनोई हो तो का से, यहीं बांध के मारब, बांध के। जौन हमन के साथे किहिन ना, वो बहुत अच्छा नहीं किए हैं, ओकर तो बदला लइके रहब। खत्म मने और का, हमन के मेहरारू और हमन के साथे जौन हमार बहिन बहनवाइन किहिन है ना, वो कुल तो ठीक बाटे, लेकिन महतारी के साथे इतना बड़ा गद्दारी की है और ओकर धक्का मार के भगावत बाटी ना, एकर का तो बदला तो लेबे करब हम। हाँ, जीजवा का ना बांध के ओकर टकलवा फोड़ब हम। हमार बात चालू आ गए, हमें माफ कई दिया, तोहरा लोग के छोड़ के हम बिटिया के ऊपर भरोसा कियन, जौन बिटिया इतना गद्दारी, पीठ पीछे हमरे इतना बड़ा गेम खेलत रही, हम जानी ना पायन। अखिया मून के भरोसा करत रहनी भतार काटी के ऊपर, लेकिन ई भरोसा लायक नाई बाटी। हमार बात चालू आ गए, हमें माफ कई दिया। शांत होई जा अम्मा, शांत होई जा। जौन होइगा, जौन होइगा तुमसे गलती, लेकिन इन्हने जौन गलती किए हैं ना, इन्हन का तो हम छोड़ब नाई ना। हमन के पैसा कौड़ी और जेवर पात के गेहूं सेहूं का बैंक बैलेंस भरे हो ना, ओका कुल दे दियो सीध कायदे से। हे मलकिनिया, पकड़ हमरे बहिनिया के, तो ओका बांध, हम जीजवा पकड़ के बांधी था, बांध के दोनों मिलन के मारी था। अरे नाई भैया नाई, ऐसे ना करा, सारा पैसा कौड़ी लौटाई देबा, हमन के बांध के मारो वारो ना, हमरे सब अपने घरे दुआरे लौटी जाई थे। हो सके तो हमन के माफ कई दिया, माफी लायक तो नाई है, लेकिन माफ कई दिया भैया लोग। माफी नाई तो हम लोग के आग धई देब, जल जाबो। हाँ, बिना मारे तो तोह लोग के हम छोड़ब नाई। मलकिन भागो, कुलिन के ऊपर खुनवा सवार बा खुनवा, अब मार मार के हमन के पी ली। हाँ, कहाँ जाते हो भाग के? घर द्वारा प्रॉपर्टी अपने नामे लिखाई लियो। आओ, अरे सीधे कायदे से हमार पैसा दई दियो, नहीं घर में घुस के मारब, घर में घुस के। ऐसन भगवान बहिन केहू का ना दिहे जैसन हम्मे दिहे रहिन।